आई हुए, ई कौन आदत हुआ तोहरे बुढ़ऊ के? ओनहु पपटा है हैजा काटा, ओने भगवती माई लूट के लेके चली जाए। यह मेर के करे के चाही, दूसरे के बहिन बिटिया राखे ना है तो का जाने दूसरे के बहिन बिटिया के कदर। अपने चार ठो रहिन तो का बोले बहिनी बहिनी रहिन, आ दूसरे खुद का लाते के धूर हुए उनके। अरे हमारे जीजी, डंडा से मारे आ बुढ़ऊ। बूढ़ो मारे, चिमटा चिमटा हमारे जीजी, चप्पल से मारे आ ना। सलोनी के पापा शिकायत कर दिया रे हमार जीजी बूढ़ा से। बूढ़ा नहीं आओ देखिन न ताओ देखिन, हमें जाके मारे लागिन चप्पल चप्पल, चिमटा चिमटा हमार जीजी। अब का कही ये मोरे मैया, तोहरऊ घर के लीला एकदम अपरंपारे है। और वह पौआ भर के ही पकड़ के झोंटा पकड़ के बहा नहीं दिए तो चली जातिन बहारवा, भद्द से जाई गिरती। है तमीज ना है, सास बने कोनहु तरसतन भतार काटो मांग धौनो नहीं ते। पौआ भर के ही नहीं पतोहे के मारे जात ही ने। ओइसे हैजा कटऊ है सलोनी बाप दही चुरुक पुतहु कि उनके चांस लग जात है। ओही छोटकी पतोहिया के देखो जाए कुछ कह के देखा, कुछ तनिको कुछ कहिए धई के नटिया पर लतवा धई दिया, मरी जइहे वहीं लागे। ओसे नाई लगिए ओकर किनारे जाबे नहीं करिए भतरा काटो। अच्छा, ई तू कहाँ जात हू? दखिनहा, ई बेग उठाए कहाँ जात हू? अरे हमार जिज्जी, हम जात रहे नैहरे, लेकिन अब नैहरे नाई जाब हमार जिज्जी। अब जाब कहूँ बूढ़ दस के मर जाब हमार जिज्जी। अरे हमार जिज्जी, केहू हमार साथी नाई बा, अब हम कहाँ जाए? सलोनी के पापा कहा तो तू जहाँ मन करे तहाँ जा हमार जिज्जी। अरे हमारे जिज्जी, अब हम का करी? हमरे कुछ नाई समझ में आवत है। कहीं तो जाई, थाना में रपट लिखा दिया। तो कहाँ तो जाओ लिखा दिया रपट। एक बीघा बेच के अब छुट के चली आई। लेकिन तू हम नाई रखो, जाओ, तो जाओ रपट लिखाओ। अरे हमारे जिज्जी, अब छोटू लड़के ने लेके हम कहाँ जाई? अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। का हो ललका बहिनी, का भय, का होई गे? अरे जिज्जी, ई पूछो का नाई होई गे? ये हरियन दखिनहा आइन बेगवा अगवा लेके, वो हरियन सुखिया भैया बड़े जनी गहन के बुढ़ऊ खूब पटक पटक वही नदिया पे मारत हैं। अरे हम कहन हमार जिज्जी चली जना देने ना मार हरियन सब जनी मिलके। अरे तो वही काहे हमरे बुढ़ऊ को मारत हैं? कौन ना तो हमरे बुढ़ऊ को मारत हैं? अरे दादा, वही चौराहा पे केहू जानो कह दीस कि दखिनहा के मारे हैं उनके बुढ़ऊ पटक पटक के, तो ये सब गुस्सा नाई संभाल पाए गए, ये सब मिलके बुढ़ऊ को मारे लागे। जानो वही बुढ़ऊ भैंस चरावत रहे, वहीं जाए के सब जनी मारे लागे। दादा कहूँ मारे न ढारे वन है और मार के कहूँ ई तालाब में बहाए न दिए। अरे हमारे जिज्जी, ललका जिज्जी, चलो हमरे बुढ़ऊ को बचा लो दादा, बचा लो ना तो हमरे बुढ़ऊ को मार के बहा दिए सब जनी। चलो हमारे जिज्जी, चलो बचा लो हमरे बुढ़ऊ को, मार डरिया हमारे दादा, हमारे जिज्जी, चलो जल्दी से। भला भइल नहीं ते, तुहा मार के घर से भगा दीन, तुहा तो खुश होए के चाहे कि मार के बहा दिए बुढ़वा के। अरे हमार जिज्जी, हमार जिंदगी देखो, हमरे बुढ़ऊ के ना देखो, हमार जिज्जी, हमें चाहे जौन कहे, बाकी हमरे बुढ़ऊ के ना मारे गई, हमार जिज्जी, हमरे बुढ़ऊ के चलो बचा लियो जिज्जी। अरे पोपटाहे काका, ई का भय हो, कहाँ जात हो तन तनाने दौड़ल? अरे बच्चा, अरे बच्चा, रोज दखिनहा झगड़ा करत हिन, रोज करत हिन। अब इन्हें हम ताड़ब घर से, घर में नहीं रहे देब, अपने घर में तो इन्हें बिल्कुल नहीं रहे देब। जहाँ इनके बाप इन्हें दिए हुआ, तहाँ जाए के रहे, हम अपने घर में नहीं रहे देब इन्हें। उन्हों सरू बाबे वहीं रहे, हमरे घरे रहे के नहीं जरूरी है दोनों जनी के। अच्छा, झगड़ा भा है, तब्बे दखिनहा जात रहेन मुड़वा के घरे, गरियौते जात रहेन, बुढ़ऊ मरी नहीं जाता, उखरी नहीं पड़ता, चली जाब नैहरे, वहीं बूढ़ धस के मरी जाब, कट के मरी जाब। बहुत गुस्सा गहिन हो, का करे कितना बवाल करत हो? अरे अब तो चाहे कहूँ बूढ़ धस जा, चाहे कहूँ मरी जा, अब हमसे ओसे नाई मतलब है। अब हमरे घरे आवे ना, बस इतने मन के भलाई है और हमें कुछ नाई चाही। अरे ए निरहू भैया, ए निरहू भैया। का हो रे, का हो? पड़ावा यस चोकरत है, का भइल? अरे निरहू भैया, मोटका भौजी और ललका, दोनों जने मिल के दखिनहा को ही मारत हिन, खूबे पटक पटक के मारत हिन। अरे सुखिया भैया, ई काव बाजी है दादा, काव बाजी है? ई मोटका और ललका से हमरे पतोहिया से का बाजी है? काहे मारत हिन हमरे पतोहिया के दादा? का भय सुखिया? अरे कुछो नहीं पोपटाहे काका, का बोलत हवन पता नहीं केहू बताए दिस कि दखिनहा तुमसे झगड़ा करे है, तो मन पचन गुस्सा नाई थाम पाइन, और गइन दखिनहा के मारे लगिन दोनों जने मिल के पटक पटक के। हे भाई हे, ई बहुत गलत बात है, बहुत गड़बड़ है। पतुआ हमार हो, झगड़ा हमसे की, तो वह सब काहे मारत हिन ओका? हमें चाहे जौन कहे, और सबके मारे कौनो हक नाई हमरे पतोही के। काहे मारत हिन हमरे पतोही के? कौने नाते मारत हिन? उ चाहे जौन हमें कहे, हमार पतुआ, हमरे दोनों में झगड़ा होई, दूसर के बोले वाले के हुए, काहे बोले, काहे मारे हमरे पतोही के? अरे, ई कौन बात हो? हमरे पतोह कैसे केहू मार दिए? अरे, जे मारे तेका मारा हम वैसे बारह मांडे फाट जाई। चलो, चलो, चलो दादा, चलो, चलो देखो कहूँ ज्यादा ना मार दे हमरे पतोहिया के। चलो जल्दी से, चलो, चलो दादा, चलो, चलो जल्दी देखा जा, कहूँ ज्यादा ना मार दे हमरे पतोहिया के। उनके सब कैसे मारे हमरे पतोहिया के? कैसे हिम्मत भय उन सबके हमरे पतोहिया के मारे के? अरे हमार बड़की जीजी, याला सुखिया भैया देखात ना, निरहू भैया, ना हमार बुढ़ऊ देखात ना, कौने नदिया मारत है हमरे बुढ़ऊ के बड़की जीजी बता दे। अरे हमार मैया हो, अब तो हमरा एक बात जान लो तू, जानी लो एक बात जिज्जी, हमार तोहार व्यवहार खतम हो जाई। अगर जो हमरे बुढ़ऊ कुछ कह दिया होइहैं, तो खतम हो जाई हमार तोहार व्यवहार, नाहीं रह जाई तनको व्यवहार। अरे दादा, अरे बाप हो बाप, के हो हमरे पतोहिया के मारत है? के मारिस हमरे पतोहिया के? जे मारे होई हमरे पतोहिया का, तेकरे नावे हम रिपोर्ट कराए, ओका हम जेल कराए देब। भले 2-4 बीघा हमें बेचे के पड़ी, लेकिन ओका हम जेल कराए देब। अरे दादा, के हमरे दखिनहिया के मारत है? अरे बपई। अरे बाबा, बाबा तुहे के मारिस है? के मारिस है हमरे बाबा के? हमें तो केहू नहीं मारिस बच्चा, लेकिन ई बताओ तुहा के मारिस? के का तुहा कहिस? बताओ हमार बच्चा, बताओ के मारिस तुहा? ए नाहीं बाबा, हमें तो केहू कुछ नहीं कहे, हम का ही बाटी। के तुमसे जाए कहिस है कि हमें केहू मारिस? अरे बच्चा, यानी सुखिया और निरहू कहे हैं कि तोहरे पतोहिया के ललका और मोटका मारत हीन। अरे बाप हो, हम भागेन वहाँ से, जैसे सुनेन कि हमरे पतोहिया के मारत हैं, सब जने झउआ उआ फेंक के भागेन, गे रहन खेते खाद फेंके। अरे बपई हो। हाय रे दादा, हाय रे मोरे मैया, जा सुखिया भैया, जा निरहू भैया, हमरे बुढ़ऊ से तोहरे पत्नी मेर कहे हो जाए के। जाओ बप्पा, ललका जिज्जी, बड़की जिज्जी हमसे आए कहा थीन कि निरहू भैया, सुखिया भैया तुहा मारत हनी नदिया के लगा, तो हम बैग वैग फेंक के आएन भागल भागल तोहरे लगे। लड़कनो हमार वही है, आवत है मजे मजे। सुनो, सुनो, इहे हम देखे चाहत रहन तोहरे सबके कि आखिर तोहरे सब जनी घर भर मिलके लड़त ह, आ देखी तोहरे पति के केतना प्यार मोहब्बत है, केतना मोहात है एक दूसरे के। इहे हम देखे चाहत हन, आ तोहरे सब देखाए नहीं पावत हो एक दूसरे के लिए प्यार मोहब्बत, मोह माया। इहे हम देखावे चाहत रहे कि जब एक दूसरे के एतना मोहात ह, तो काहे आपस में लड़त हो? एक दूसरे खातिर गहना गुरिया बेच देबो, खेत बेच देबो, सब कुछ बेच देबो, तो काहे लड़त मरत हो अपने में? अरे दुई बात तू उनके गम करो, तू दुई बात उनके गम करो, ऐसे रहो अपन आराम से बढ़िया से। प्यार मोहब्बत से काहे नहीं सब जनी रहत हो भाई, काहे नहीं रहत हो? अरे हमारे जीजी, हम नाहीं जानत रहन कि हमार बुढ़ऊ हमें इतना मोहात है, गरियावत है, बोलत है, लेकिन बहुत मोहात है हमार बुढ़ऊ जीजी। बप्पा, हम नाहीं जाने रहन कि तू हमें इतना मोहात है। अरे हमार बच्चा, हमहू नहीं जानत रहन कि हमार पतोहिया इतना मोहात ही। आज यह जाने हन बच्चा कि तू इतना हमें मोहात ही। तोहरे जैसन केहू के पतोह नाहीं हमार बच्चा, तू बहुत नीक हियो। देखो भाई, अब यही खड़ा होके एक दूसरे से बात ना करो, अब चलो पार्टी दियो। देखो भाई, एकर मेन रोल हम ही निभाए हन। तो दखिनहा भौजी, चलो घरे, पकौड़ी कौड़ी छानो, मटर छौंको आलू डार के मजेदार, और बैठ के पार्टी करा जा सब जनी। ठीक है, तब भी भाई हम मानब। भैया देखो, आपो सब घर में अपने झगड़ा करा जात है, लेकिन अब तीसरा के दुई थप्पड़ मार दे तो लड़ बैठबो, मार पीट कर लेबो तीसरा से। तो भैया, ई वीडियो बनावे के है उद्देश्य रहा कि हर घर घर में कलह बढ़त जात है, झगड़ा बढ़त जात है। तो भैया लोग, आप लोग झगड़ा ना करत जाओ, अपने घर में प्यार से रहत जाओ, शांति बनाए रहो अपने घर में। कलह झगड़ा कैले से कौनो फायदा नहीं है।